डॉक्टर साहब, बाहर मरीज आइल बा, बहुत सीरियस बा। लेके आओ ओके, चार-पाँच ठे सुई कचाकच चोपी, ओके सही हो जाई। डॉक्टर साहब, पंचर बा, एकर ब्रेक उरेक कुल फेल बा। ओ कंपाउंडर, तोहे का लगत, हम डॉक्टरी दुकान खोले पंचरे के? मरीज काहे ना लेके आवत है, साइकिल का करे लेके आवत है? मरीज से ज्यादा एकर कंडीशन खराब बा। जा, अच्छा मरीज के लेके आओ, हम पंचर थोड़े ना एकर बनाई। एक पंचर वाले दुकान के अंदर आ। डॉक्टर साहब, मरीज आई है। ई तो बहुत भयानक चोट लग गए बाटे। कैसे चोट लगा? डॉक्टर साहब, जात रहे दीदारगंज, हेलीकॉप्टर आवत रहा, ओकरे पंखवा से लग के कपड़ा फाड़िए। ई तो बहुत भयानक चोट लग गई बाटे। पटाखा चली? हाँ, चला दे डॉक्टर साहब। चलो तो बड़के हॉस्पिटल पे लेके चली। हे भैया, टाका चला दे, इनकर कपड़ा फाट गया बा। डॉक्टर साहब, इन्हें पकड़े रहे, ऐसन टाका मारा, जल्दी टूटक नामै ना ले। कहो भैया, ऐसे का करबे? इस टकवा चलाई। कहो मर्दो, वेल्डिंग मारे वाली मशीन से टाका चलेगा? हटा, हम ना करवाई को। कुछ भैया, बहुत निक करवा दे, जिंदगी भर ना खुली।